पप्पी ले बाबू। हाँ, माफी ले। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बस अबे जाना, केउ आइ जाए। अरे केउ ना यार, टेंशन न ले, पी ले। वाह। कबे है? का आवाज होता? अरे सड़ुआइन मतलब ठंडी करते ही। अरे शरबत पियाई के। शरबत पियाई के का जरूरत है इनका पियावे के? अरे तो यार का भा यार, मतलब इतना अच्छा काम करता है यार। का भा हो? अच्छा, अच्छा। अरे का भा यार? हमरे सड़ुआइन के शरबत पियावत है आइ के, ये कौन उठे में? अरे भैया पुण्य वाला कितना काम करता है यार। कहो तो कहेन कि मेहरारू दे जाते हैं। अंदर सोवत रहे हैं तो हम कहे देख लिए नहीं दे दी यार, पी लें। जा कुर्सी लावा। अरे यार भाई, पहले का घोर ले तो सुरती खाया। पगलान है का तू? का बा? एका निपोरवा निकाल ल्या, कुर्सी मगावत है, सुरती नाही। हाँ तो लावत है ना। ले। जा चीनी लावा। ले। खोल के डाला। तोसे यार एक ही गांठे ना खुलता है। वैसे देहे ना है, गठिए है मैं। झिल्लिया फाड़ दे तू। अरे अंगुरिया जा कतो तो की। अरे यार अड़ावा जिन। ये यहाँ आपकी चीनी बहुत साफ है। बस कर, बस। ये नींबू की व्यवस्था ना है ने? आहा, दुई ठी है। आहा, बस दुई ठी? हाँ। दुई ठोरे में जनाए? तो जब आहे ना तो का करी, पाती डाल दे मैं। पगलान है का तू? निपोरवा कहाँ चापे लेके चला होता है ये? अरे लावत रहे, गिलास रखे भी ना। गिलास रखे के ना, ना समझे के ना, बस ठेल देते सब। देखात ना है नाटक। अब ये नाही पियावे के है ना? का? घरे चल चल पियावे के है। तो बताओ तो का करे, हमें कल अउबे करी। तो हम बताए है लावे तो का? अरे तो हम कहे मान ला ये पिया होता, ले चली यार, दिमाग, कौनो चीज दिमागो काम करे तब उल्टा सीधा बोलत है। बहुत दिमाग का हुआ तो जो दिमाग से काम करते ले चेक कर मीठा है कि ना है। का भो? यार, ई तनको मीठे ना है ना भाई, ओकरे बाद कैसे फिटकिराई, फिटकिराई ना बतिया है। ना है यार। हाँ। अरे यार, चीनी पूरा गल गया है, कहाँ गए? ठीक है? हेमू लावा। ना? रुका, आवत ही हम। का बाबू? ई बताओ, हेमा का तू मिलवाए है? चीनी है मैं। जब हेमा चीनी मिलवाए हती का बाटे? हमका का पता का बा? पगलान हा तू एकदम। चीनी यह बाटे, समझा, मैं यूरिया मिलवाए दीन हा तू। तो के हुआं रखे रहा है का? के रखे रहा, मतलब देख के तू ना ला सकते? अरे देखा तो हा, जवन ब्लैक पानी है यार, एमा चीनी है, यूरिया कुछ देखाए? ओका लाए रहे यार, बेरनी में डाले, तोहरो दिमाग ना आइने पैसा के। तो यार, का करे धरे रहे अंदर, वो बाहरे धरे जाए तो का? भाई यार, जब ना तब ठुकियावत रहता, ठेलत रहता, कतो खटपेला धंस गया तो? तो आओ से सहूरे है, ले चलेगा बहावा, इतना यूरिया बेकार होइ गया। कहो भाई। हाँ? यार, जौन पनिया का हियाँ अड़ावा गा है, हाँ। ये बेरनिया में अड़ावा बहुत काम करत। यार, अब काहे मारता है यार? ई बात तो यार पहले ना बता पाया। पहले ना बताया, मतलब गलती करी तबो मारा, ना करी तबो मारा यार। अब अड़ा दिन तब का करी? लेकिन एक बात है। का? अच्छा बा चिनियो ना घोरा का। काहे? चिनियो खराब हो गया। पागल है का बे? जब चीनी घोरे होत, काहे खराब होत? हैं? गाँठ हिला ला डंडा, एकदम बजाए ला, बैठ जाइए आराम से। वैसे तू बोलबे करते हैं। चला। का भा? ये वाली मीठा है। अरे तो अब का चेक करता है? पहले चेक करे, चेक ही ना करे। हाँ, यहाँ खाए चेक करे। बस करी? हमसे का पूछा था भाई, हम कह दी का थी, और डाल दे, पता चला। लाई ले, घोरते ना है। ए, रुका रहा यार। का भा? पहले अपन हथवा देखा है का? कितना मटिया छोपे है तू। बस कर, बस। ज्यादा होइ जे, समझे? ज्यादा होइ जे तो का पेट झरे का? अरे ओका धई दे अब। अबे रुका रहा, घोरे देबे कि नाय? ले गिलास, पहले तू ही बैठ गया है। सिखौबे ना का? चिनिवा गले देबे। ले घोरा, साइकिल लेके आवत ही हम। ले घोरा, साइकिल लेके आवत ही। फिर निपोरवा लगा ली ना, कहती घोरा, साइकिल लेके आई हम। सुनात नहीं। ओए। हाँ। ये तो घोरा कह रहे हमने। पानी पियत रहे, ओका घोरत रहे। तनी उठाओ गिलासवा। अरे पानी पियत रहे भाई। अरे पनिया यार, ता कलर में है। भाई पानी पियत रहे, देखा। दिमाग जिन खराब करे कर हमेशा, समझे? बहुत घमसात है लेकिन। ए पतरका काकी, पतरका काकी। आवा जल्दी पतरका काकी। हाँ भैया, कथक बोलावत हूँ? अरे काकी, आज सप्तमी है, उहे हम सब घरे घरे शरबत पियावत ही। तो बहुत अच्छा काम करता है। हाँ बाबू, का कहत या? हम सब कच्छा साफ करत ही। फिर फालतू बोले तू। का बाटे? एका निपुरवा निकाल ले, तो कच्छा साफ करे के ना कहत में है। हाँ। बहुत अच्छा काम करता है। हाँ, तब ठीक है। अब लगाया जिन एका। चला, बहुत पुण्य का काम है। गिलासवा निकाल रखा की तो। ला। काका, हाँ काका। हाँ, बाटेन। अरे ले जा, काका को दे दे, दे दे गिलास। ले, ले, ले जा। ओ समय लड़कवो बाटेन, एका का करबे? ऐसे चलते दे दे, सब पी लेइहैं। सब पी लेइहैं, नहीं लड़कियों को भेज दूँ, तब तक घरे घरे पहुँच जाई हम सब। चला ठीक है, पियावा। हाँ। पियावा, सप्तमी है, बहुत अच्छा दिन है, जा रहे हैं। चला ठीक है। बहुत पुण्य का काम है। ये रुका हो, का भाई तीन टामड़ा ले घूमत हो? भैया यार सप्तमी है, घरे घरे हम सब शरबत पियावत है। ई तीन टामड़ा बंद कर दे, ठीक है ना? का है, दिक्कतिया का है? दिक्कतिया है हमका, ज्यादा हीरोगिरी ना दिखाओ, ठीक है ना, गाँव में शरबत पिलाए के। अरे भैया, हमें कौन हीरोगिरी दिखावत है यार? घरे घरे सब शरबत पियावत है यार, अच्छा काम करता है, मैं खराब काम करता है? हम जानत है, गाँव गाँव में शरबत सब पियाए के छोटे था प्रधान को तो हमें ले ले सब आए। अरे यार, तोहरी खान तो नाहीं ना कि दारू पिया पिया गाँव के लौंडा बदनाम कर दी हम। ई चक्कर भूल जा, शरबत पिया वोट न पहुँचे को। जीतब मैं, ठीक है ना? हाँ, जीतब तू। मतलब तो बड़ा नीक सहूर है। हमारा नीक सही है। सारा गाँव के लौंडा के मारा था, पिया के बर्बाद कर देता। अरे तो यार, तू शरबत पियो गाँव में? अरे यार, हम शरबत पिया होता है, दारू तो ना पिया होता ही। चला यार, इनके मुँहे जिन लागा। तब हुआ था, अरे देख के जरत होइहैं ना, जौन करते ही। तबे कहते हैं, जरत ही नहीं है। हाँ, तो हम देख के जरत है। तू काहे कहता है, काहे रोकता है? अरे तो यार, जो अपने हुआ क्या लेना, घर का ये बगल ये ना, का हमरे कौन हमारे? अरे तो हम कुल पियाऊ। तोरे घर ना जा बस। हाँ, हमरे घरे जाबो जी। हाँ, और गाँव में जाबे ही करब। आओ चले। हाँ, हाँ। दारू पिया पिया सब लौंडा बर्बाद कर देता है। ए भाई। हैं? तनी साइकिलिया थामे रहता यार, तनी गोरका भाभी जाई दे है, शरबत तो पी ले यार। अरे तो घरे चला, चला जाए ना। नहीं यार, घरे उनके ना सही है, समझा करा कुछ बात। अरे का भा? यार देखा, अब उनके घरे यार उनके बहिन आया है, अब वहीं चला जाए, सब उल्टा सीधा सोचिए, समझा करा कुछ यार। हम तो एक भाई आवत ही। जल्दी आया। हम जल्दी आवत ही। का हो पेड़का? पेड़का नाम है हमार प्रियंका। अरे हो ये प्रियंका पेड़का, गजब है यार, तोहका हम हेरत रहे दुआरे यार, निकलू पिछुआरे। हाँ, तो यहीं पे बैठे हैं। तोहे दीदी ना का? ना है बाबू, घरे बाटेन, हम गरमत रही खातिर हियाँ चली जाए। नहीं, भले चली जाहू। मौका वह तोहरे बिना शरबत लाए हम। केथा का है? अरे केथा शरबत होत है, चीनी, पानी, बर्फ, और एमे का आवाज जाला है कि जौन लाल लाल होत, उहे डाला है। अच्छा। हाँ। ई यार लागत है तो ज्यादा गर्मी पड़े लाग। हाँ, गर्मी तो पड़ता ही है। अच्छा, यहाँ ये टीका के सुई लगा रहा का नान के रहू तो? हाँ। 10 साल सुई वाला कितना धसा देगा, निशान दे दी सार नहीं किया। तो का भाई, तो जब छोट रहा सुई लगबे करत है। एका सही करा। पूरा पचका डाले है कि लसिए। अरे तो का हुआ, स्टील के आटे। ले, करवा चौथ ना पियाए, पारेस पियाए दी। लादम पी लेब अब। ठंडा नु? हाँ। जाने तो हमरे दीदी देख लें। अरे देखे तो का करी है, बियाहवा तो तुही सोई के हम पिया पिया हम बैठा ही। तुहू पी ले। तू पी ले, जान ला हमार पेट भरिया, तो ओका देख ले, जान ला आधी माँ भूखिए मर गया थे। को झग्गल, झग्गल। कसो? हैं? का वाई करता है? अरे भैया, घरे घरे शरबत पियावत है। अकेले अकेले? नाहीं भैबो बा। कहाँ हाँ वे? अरे अब तोरे मेहरारू से तबीयत खराब है ना, तो कहाँ शरबत दे। कितना देर होइ गए? अरे उनका तो होइ गया यार, 5-6 मिनट गए, वे लौटबे न भए। ए भाई रुका, देखी तो बताई उनका। पी ले, मैं बहुत, हाँ, माफ ले। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बस अबे जाना कि आई जाए। अरे क्यों ना यार, टेंशन न ले, पी ले। वाह। कबे है? का आई हो? अरे सढ़ुआइन मतलब ठंडी करते ही। अरे शरबत पियाई के। शरबत पियाई के का जरूरत है इनका पियावे के? अरे तो यार का भा यार, मतलब इतना अच्छा काम करता है यार। का भा हो? अरे का भा यार? हमरे सढ़ुआइन के शरबत पियावत है आइ के, ये कौन उठे में? अरे भैया पुण्य वाला कितना काम करता है यार। कहो तो कहेन कि मेहरारू दे जाते ही हम। अंदर में सोवत रहे हैं तो हम कहे देख लिए, नहीं दे दी यार, पी लें। अच्छा, मतलब तोहका सब जनी का पता रहना। अरे रुका यार, ए बाबा, भैया सुना यार। अरे तो बस चलाओ चाहिए ना। खड़ा हो, खड़ा हो जल्दी। हाँ तो खड़ा होते ही। तू सुधरबे ना। ई बरे शरबत पियावे निकली बाटू सब जनी तू, हैं? अरे तो यार पिया देते का कोनो दिक्कत है यार? नहीं दिक्कत है, सढ़ुआइन हम आया, हम जौन करब तौन पियाउब, तू काहे पियउब्या भाई? अरे तो हो वाली मेहररुआ तुम्हारे ही हुई है। बनावे आए बात। अरे तो बियाहवा ना करबे का? देख ले। का कहती है तू? हैं? का कहती है तू? बोले बो। का गई मारत है? अच्छा, मतलब तो है दू जने के चक्कर चलत बाटे। हाँ, तो का तू लिया या सरवन, तू जने चक्कर चलावा जान से? तो बोले ना फालतू, बता देते हैं। तो जिन बोले, तोहका तो आज के आज हम घरे भेजित तोरे। कहो। आय? यही सब तू घरे घरे शरबत पियावत है, इस तरह से हमार बदनामी होए। अरे यार भाई यार, हम कहे यार पिया दिया जनता यार, थोड़ा हमार सबके चक्कर चलत ना। चक्कर चलत है का तो तू लात खाई जाबे, समझे? अरे जब भूख लाग रहे तब खाब कि बिना भूख लाग खाई लेब? ए भैया रुक जा यार, अरे गाँव का ही यार इतना देखा करा। चल भागी, निकल तुरंत निकल, निकल जल्दी। लोटवा लाई ले। वो आज के बाद दिखाई ना पड़े, बता देते हमरे घरे कारी बगली। ई सौर प्रधानी लड़त जाबे? अरे एक वोट ना पउबे तुसे, एका बता देता, एक वोट। ई सब तोहरे चलतन होत है। पूरे गांव में हम बता दे। तो बियाह ना मनबे? बियाह कर। अरे तो यार काहे का लखत है आरी बगल यार भाई? आरी बगल लखत ना, निकल रही है से। बता देता है, नहीं बगैर गोड़े हाथे कहीं भेजा बा भाई। ठीक है, हमरा जैसा लड़का ठुकरावा था ना, लेकिन आज जमाने में देख ला, लड़का उड़का मिल गए ना। ये बदुआ, बदुआ दे आए बाटू। चल भाई, टेंशन ना ले। शरबत पियावे के बहाना तू इहे करता है ना, अब सीधे चला घरे, कतो न जा पियावे शरबत। अरे तो यार, हर जगह हमार सेटिंग नहीं है, बस एक जगह रहा है। अरे तो हम कतो न जाब ना, वो हमार बेइज्जती करवावत है तू। अरे यार, अब जब बतावत है, अब चला पियावा जाने का हो जौन बा है। यार, हमका देन गिरत देख तो वो चलावे चाही, तू हुआं जाके बैठा है। बहुत प्यार करिस भैया मुंशी। यहाँ से निकल ले, अब चला। चला। अरे भाभी जी, शरबत पी ले। शरबत का पी भैया, आज हम भूखी अही। अरे यही बिना तो हम सब घरे घरे पियावत अही। अरे ओमे कौनो ओस ना डाले है, भुखारुआ वाला शरबत पियावत अही हम सब। अच्छा, बतिया सही कहता भैया, लेकिन अबे हम नाश्ता कइले, हमरे भूख ना बा। एक काम करा, जा घरे से भगोना लेके आवा, दे दी, जा लइया के बाद में अपन। हाँ, ये काम ठीक है। जल्दी जा। कहो। हाँ। का करे भगोला मंगावत है? तो केथम देब? ए, ये टकिया उतार के जा पहुँचाया बा। का यार, मतलब तू यार उल्टा सीधा बोलत है। वैसे तू बातें करता है, भगोला ले आवा दई दे। अरे तो गौना में और कुल पियावे के है ना? अरे तो पियावे के हमारा काहे मतलब है कि अब ना पिए के मन है तो दे देते ही। हाँ, भर दे। लाओ दे भैया। भैया रसा नीक देखाता, तनिक और दे दे, हमरे बबुओ हरे है ना। भैया एक लोटा और दे दे, हम आके देलुआ वहाँ बे। एक काम करा, जौन पेटवा में उहुक ले ले जाए, कहा ले। नहीं, जौन पेटवा में बा ना, ओके अगले गर्मी में लेबे। अब होई जेते में। तब तू बांटत है ना, बांट दे। अच्छा, चला।